छेदी काका, कल्ले कल्ले निकर चला। ए, चलत हई, चलत हई सारे सुखवा, तही तब और हड़बड़ान रहत है। आहा, चला, चला छेदी काका, चला एक चक्कर खाए आवा जाए बफर सिस्टम, ओकरी बाद फिर दोबारा चला जाए। चला हो काका, जल्दी चला, राजू काहे खड़ा हा? हमरे तो भूख के मारा रहाइस नहीं ना। अबे पुतैया, भुखिया तो सारे हमरे बहुत तेज लागी बा। यही नौ तक चक्कर में कहत हई, एक हफ्ता से हम खाना नाहीं खाए है घरे। आज पूरा तन मन धन से पेट भरि के हचक के खाब। अरे सारे तनी ध्यान से खाई सारे, एक्के दाईं नाहीं खाइक बा। अब भाई दोबारा तिबारा आवा जाए, ये थोरी थोरी खा तौने पच जाए बढ़िया। हाँ, हाँ बे सुखवा, छेदी काका सही आइडिया बतावत है। थोरी थोरी खावा जाए तो आराम से ढेर खाई लिया जाए और पची जाए। आ बेटवा, हमसे सीखा तोहरे सब, एक्सपीरियंस बतावत है आपन, यह सब तोहरे सबके काम आए। अरे चला हो छेदी काका, अब ज्यादा एक्सपीरियंस ना बतावा। हैं, हमार लीवर बहुत तगड़ा बा काका, वकई ना चिंता करा, जितना खा वका पचाए रख दे। ला बढ़े रहा हो छेदी काका, देर ना कर, चला चला। हाँ हाँ, चला हो, चला हो छेदी काका। अरे तोहन हमें देख के डरात काहे है इतना? ए हम बनवारी पांड़े होई बे, बनवारी पांड़े, भूत थोड़ा होई। अब बुढ़ऊ ई सेना लेके कहाँ बहरियान हा तू अबहिन? अरे बेटवा, बस वैसे टहरे घूमे निकरा गा है हमरे सब। हाँ भैया, बस वैसे देखा जात रहा गया, हरी हरी बरतिया जहाँ टिकाए हैं, वही देखा जाता है। सारे हरिया कहाँ घरा और ये बराती टिका है? बराती टिके के बाहरी बा, बाहरी, पछुआरी। वहीं बगिया में टेंट लाग बा, चारपाई बिस्तर सब वहीं बा। हो, सब जब कुछ मालूम ना रहा, हमसे पूछा करा ना, हम अगुआ होई तो हमें सब पता है पूरा व्यवस्था कहाँ बा। अरे बेटवा, तुहिन का हमहू हेरत रहेन। ई बनवारी जाति लागत है, प्लानवा फेल होई जाए। सुखी ललवा, ए सुखवा। का भैया? अरे सारे बराती आया है कि मरगी सारे, इतना काहे दुखी है इस पे? अरे भैया, भूख लाग बे बहुत तेज, का बताई। अरे सबर कर सारे, सबर कर थोरी के। अब्बे खाए मिले, अब बराती आया है सारे, बफर सिस्टम बा, पूरा व्यवस्था, वीआईपी व्यवस्था बा खाए के। हम देख के आवत है। पूरे भैया बनवारी? हाँ बे, हाँ, वही हम देख के आवत है पूरा व्यवस्था। बनवारी बेटवा, का का आइटम बना बा हो बफर सिस्टम मा? अरे बुढ़ऊ, अब्बे जाया खाए, पता लाग जाए का का बना बा। अरे चला तब तक डांस वांस करा, बाजत बा बाजा। अब्बे हुए दुआरे चार हो जाए, ओकरे बाद वही बफर सिस्टम चालू हो जाए। फिर खाया जितना खाए खोए पेट भर के राजू, का चिंता करता है? अरे बनवारी बेटवा, ज्यादा भीड़ भाड़ होइ जात तो राजू हम खाए नाहीं पाई सही से। अब बूढ़ पुरनिया मनई जनते हा, तो उहे हम सोचत रहेन कि अबहीं खालिए होए, जाए खाए आई तब्बे आराम से। अरे बुढ़ऊ, अबहीं बफर सिस्टम चालू नाहीं भा बा, कहाँ खाबा? अरे चालू होइगा बे बेटवा, अबहीं हम पता करेन, गउँवा गेदरवन से पता करेन, तो कहत हैं कि चालू बा बफर सिस्टम। हाँ भैया, हमरे बहुत तेज भूख लागी बा, घर से खाना नाहीं खाए के पाएन जल्दी जल्दी मा। उहे हम सोचन कि हमहूँ जाई वही छेदी काका के सथवा, खाए आई थोरी के। बनवारी भैया, हमरे भूखे बहुत तेज लागी बा हो। आ तोरी हा हा कैसी तैसी करे, सारे तनहन बेइज्जती करवाई देबा। ए घराती वाले देख लेइहैं सारे तो का कहिहैं, कौन इज्जत रह जाए अपने सबका। ए या देखा बरातियन का बिना बुलाए आए गए सारे खाए। अरे बेटवा, एतना भीड़ भाड़ मा के देखे आवत बा बराती अउ घराती? हैं, तुहूँ यार। हम तो कहत हई बेटवा, चला तुहूँ हमरे सबके सथवा खाए आवा जाने। नाहीं त बाद में भीड़ होइ जाए, भीड़ भड़क्का म कुछ खाए ना मिले नीक से। वैसे तो यार बुढ़वा बतिया सही कहत बा, भीड़ भड़क्का में यार सही से खाए नाहीं मिलत है। हाँ यार, ज्यादा भीड़ हो गया तो यही भिखरिये खान ऐसे मांगे के पड़त है, तब्बो ससुर नाहीं मिलत। अबहिन चल के पहिले खाए लियब, तो बढ़िया से खाए मिल जाए और बढ़िया सब आइटमो मिल जाए। नाहीं त बाद में यार पता चले कहूँ रसगुल्ला खतम होइगा, कहूँ पूरी खतम होइगे, कहूँ छोला, कहूँ मटर पनीरे गायब होइगे, कुछ पता नाहीं चलत। अरे बेटवा, कहाँ मगन होइ गया राजू? ला खाए खोए चला हो बनवारी, नाहीं त हमरे सब तो जात हई। अरे चला छेदी काका, हमहू चलते हैं तोर सबके साथे। हाँ, चला बनवारी भैया, एक दाईं खाए आवा जाए और ओकरी बाद अब्बे सब बरातियन के साथे एक दाईं और खावा जाए। हाँ, सुखे बेटा, बहुत बढ़िया बात बताया। एक दाईं चल के खाए आवा जाए भाई, अब्बे फिर बाद में दोबारा खावा जाए। अरे बेटवा, ई सब हमरे प्लान, हमइन बताए ही अकील, और इन्हन के तोरो सारे का अकील बा। चला, चला, अब देर न करा जाने हो, चला दुआरे के चार से पहिले एक दाईं एक चक्कर खाए आवा जाए। हाँ, चला, चला, हो छेदी काका, चला, चला। अरे, अरे, पतरिया न गिरी जाए। ई चुअत का बा, पतरिया में छेद तो नाहीं ना यार। दे तेरी के, यार, बफे सिस्टम में है, एक चीज हमें सबसे बेकार लागत है। खाना तो सारे बढ़िया बनाए दिए थे, लेकिन पतरी, पतरी सारे दे दे हैं पाता वाली, एकदम लो क्वालिटी वाली सारे पतरी लाए रखे हैं। अभी एक हाथे संभरबो ना करे, अब दुइ हाथे से का पतरी संभारे, दुइ हाथे संभारे तो खाए केथुआ से। का बताई, अब हमारा तो दिमाग खराब होता है। बफे सिस्टम में मजबूत पतरी रहे चाहिए, लोहे के, लोहे के रहे तो बढ़िया आराम से मजबूतो रहे और एक हाथे से बढ़िया पकड़ लिए और कई हाथे से खाया करे बढ़िया। अब यार, इतना आइटम तो लाई लिहन, अब कैसे खाई? दोनों हथवा हमार फंसी गा बा। अरे बनवारी बेटवा, खाली देखबे करबा कि खाबा हो? अरे छेदी काका, ई पतरिया बहुत लुंजी बा, देखत हा, दुई हाथ से पकड़े ही, अब कैसे खाई? बनवारी भैया, तू सूंघिन के काम चला लिया जान्या, सूंघ के पेट भर लिया। ओ तोरी सुखे कैसी तैसी, सारे हम सूंघ के काम चलाई आए, अपना सारे पेलत हा पूरी पनीर। अरे भैया, पूरी सूरी जमाना चला गा, हम तो तंदूरी रोटी अब चालू किए हई। हाँ? कबे ई तन्हन का लोहे वाली थरिया कहाँ मिल गए? अरे बेटवा, ई लोहे के थरिया ना आया, स्टील का है, स्टील का है। एका हमरे सब घर से लाए। हाँ भैया, हमरे सब पूरा तैयारी कइके आवा गा है, घरे से थरिया लइके आवा गा बा हमरे सब। हाँ। अरे सारे, तोन्हन तो बहुत बड़ा मास्टर माइंड निकरा। अरे बेटवा, उनके झिनकन के बफे सिस्टम में एकदम धोखा होई गवा हा। गवा अगर आगा हमरे सब वैसे पतारी मिली, ओका दुई हाथे समारा, एक हाथे छोड़ दिए तो वहरी गिर जाए। तो अबकी हमरे सब इस पूरा व्यवस्था कइके आवा गा रहा गा, थरिया वरिया घर ही से लइके आवा गा रहा गा। मिक्स वेजवा बहुत मस्त लागत बा यार। अबे भुतैया, मिक्स वेजवा तो बढ़िया बा। अउ हई जौन बा बे तंदूरिया, तंदूरिया यार, एमा घी लाग बा, बहुत मस्त यार लागत बिया। अच्छा, तो सब खाइ लिहा? खाए भया तो सब? अरे अबहीं कहाँ बेटवा, अबहीं तो हमरे सब शुरू करा गा है, अबहीं कहाँ खाइ लिया गा? ए छेदी काका, जल्दी से खाइ लिया हो तो। अब ओकरी बाद में आए के है, हमार पतरिया पकड़ के खड़ा हो जाता है 5 मिनट, हमहू खाइ लेत। तो यार, वेटर वाला काम हमें बतावत हा। खाए खोए भुइयां बैठ के खाइ लिया। अरे सारे भुइयां बैठ के खाब? अरे सारे हम अगुआ होई, मेन आदमी होई, भुइयां बैठ के खाब, सब देखिए का कही है, इज्जत बा हमार की नाहीं कुछ? तू तोहार इज्जत जाए तेल लिए, हम चलत हई बढ़िया खा पेट भर के, और तुहें खवावे के हम ठेका नाहीं लेहे हई। अरे सारे बुढ़ावा, अरे सारे इतना धोखा देबी रे तैं। अरे छेदी काका, तू हमार गुरु हुआ, हम तुहें गुरु मानी थी, अब बहुत सम्मान करी थी तोहार। अरे हमरो कुछ ख्याल रखा। बेटवा, नेवता वोता में हम गुरु और चेला नाहीं देखी जाने। अरे छेदी काका, चला अपने सब खावा जाए हो, नाहीं तो ये बनवारी चक्कर में अपने सब न खाए पावा जाई। अरे सारे सुखवा, तो ई हा हा कैसी तैसी करे। अरे हमरे पेटे में लात मारत है। हाँ, सुखी बेटवा सही कहत बाटे हो, चला खावा जाए अपने सब। अबे सुखवा, अरे छेदी काका, अकात का और हमरे मुँह में डाल दिया। अरे वाह, ई तो मटर पनीरिया। नम, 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 आ, मजा आ जात हो। अरे सारे सुखवा, पनीरिया हमरे मुँह में डाल दे थोड़ी के। ए बनवारी, तू खाते ना अपना, का हम ठेका ले ही तुम्हें खवावे का? अरे सारे, हम मजबूर है, देखत है दोनों हथवा हमार फंसा बा। अरे तो कमाई लिए के रहा, काहे पूरा भर लिहा? अरे सारे तन्हन आस्तीन के सांप निखरे, अरे सारे तन्हन दोस्त नहीं दुश्मन है दुश्मन। Hello, hello. ई कौन सार आ गई तो गुंडा जैसे सार लागत है। के हुए भैया? का वा हो भैया, केस लाठी आठी लेके टहरत हा? अरे बुढ़ऊ, कहाँ से आए हो तुम लोग, हैं? और तुम मिस्टर, तुम कहाँ से हो? अरे बेटवा, हम सब बराती वाले होई। ए, हुआ यार, तुम्हारी इंक्वायरी करता है। अरे हमें ना जानता, बनवारी पांडे नाम बा हमार, बनवारी पांडे। बराती क्वारी से आए है, अगुआ हमइन होई, हमइन बियाह करवावत है। बनवारी पांडे, ई नाम तो हम पहली बार सुनत हई। कहाँ से आया है बरतिया, ई बतावा तोहर सब। अरे यार, तुमका यह ना पता बा बरतिया कहाँ से आई बा? अरे हग्गनपुर से, हग्गनपुर गांव से आए है हमें सब बरतिया। अरे ढकेलू बेटवा के बियाह में आए है हमें सब। हाँ बेटवा, हमरे ढकेलू और तोहरे लड़की का नाम है चंद्रकली। हाँ चंद्रकली, ढकेलू संग चंद्रकली का बियाह बा। कवन ढकेलू पकेलू? अरे हग्गन पग्गनपुर से नहीं आएगी बारात यहाँ पे, रामपुरवा से बारात आ रही है। अरे नाही बेटवा, यही गाँव में हमरे सब बराती आए है। बुढ़ऊ जौने बराती में आया तो सब ओकर खाने के व्यवस्था वहरी बा, ये दूसरे घर आए। अरे मोरी माई, ई दूसरे जगह आई गवा हमरे सब का। अरे भैया, गलती हो गई, मिस्टेक से हमरे सब चलायन हो। मिस्टेक हो गया कि फ्री खाना खाया है? रुक जा सारे। अरे मोरी भैया हो, अरे बात हो भैया। अरे राम हो, अरे मोरी मैया, अरे भैया छोड़ दिया, छोड़ दिया भैया, गलती से आए होगा। अरे मोरी मैया।